चलते हो, हाँ? देख के काहे ना चलता हो? तू ना देख के चलता, ठीक बा? हम देख के चलते हैं। हाँ, बहुत देख के चलता है। देख के चलता है, पीछे कहीं चलता है तो का हुए तारा, हाँ? का होए, का तू पहले साइड से काहे ना चलते हो? साइड से ना चलते ही? कहाँ साइड से चलता हो? औकात से बात कियो, औकात तारे कौन है ना, साइकिल लेके चलता हो। ठीक बा? समझो, औकात हमार बहुत बा। हाँ, गाड़ी ले तोरे ऐसे काम है, कितना साइकिल खरीद ली। अरे चलो। साइकिल लेके चला, कबाड़ा साइकिल। ठीक बा? टूट जाओ भाई साइकिल। का तोड़बो साइकिलिया? ज्यादा बोले ना, बस गुस्सा जरा मरबो करब जूता से। का मारबो? चला जा, ठीक बा, नहीं तो गाड़ी वाड़ी तक फूंक देबी। फूंक देबो? औकात तार ना, गाड़ी को हाथ टच करके दिखाओ, तार बताई। औकात के बात करबो तू? ये छोड़ तब गाड़िया। हमार गाड़ी टच करबो, मरबो करब, खींच के तमाचा सही हो जाबो। अरे चलो। तोरे ऐसे के साइकिल कितना हम खरीद ली, तुम्हें पता बाटे? तोरे ऐसे गाड़ी का नहीं, तू का हम खरीद ली, तोरे ऐसे कितना खरीद के हम हमका का खरीद तू? हमका खरीदे, खरीदे ना। हाँ। झरिए तोहरे मुड़े के बार से गए, ठीक बा? अच्छा, तोरे जेबी में एको रुपया हुए? रुपया के बात करबो तू? दिखाओ एको रुपया, लोफर पहन के चलता है, एको रुपया तोरे जेबी में? तू जींस पहने का धरे हो? हाँ, का धरे हैं? डैमेज वाला जींस पहने हैं, डैमेज वाला। कब्बो जिंदगी में नसीब ना हुए तोरे। यही तो लुखा ही गिनती आओ। लुखा, लुखा आई। आजकल के फैशन आता है, समझो? फैशन नहीं चलती, तुम्हारा रोड ना दिखाता, रोड। रोड तुम्हें नहीं दिखाता। साइकिल वाले गरीब, गरीबे रहबो वैसे जिंदगी भर। अमीर वाले वैसे रही हैं। हाँ, अमीर वाले वैसे रही हैं। हाँ। तोरे जेबी में एको रुपया हुए ना, दिखाई का? अमीर आदमी का नहीं दिखाई का, पर्स में कितना रुपया रखे हैं? का दिखाबो तू, दिखाओ, हाँ? हाँ, दिखाई, पर्सवा घरे भूल गया, नहीं तो कहते नंबर। जब भैया ना पर्स का करबो, भैया ना का, पागल हन, गाड़ी लेके चलत है, पैसा ना हुए। ना हुए तोरे लगे। हाँ, एटीएम लेके चली था। एटीएम लेके, पर्स ना, एटीएम कहाँ से? एटीएम बगली में रखे हैं। बगली में रखे, दिखाओ। अरे यार, आवत रहे रास्ता में गिर गवा। गिर गवा? हाँ, तब ही नहीं गिरा। करबो, हाँ? हाँ, मजाक नहीं करते, तब ही ना गिर गवा। अब तो आके हमसे बोले ना, पहले बताए थे। तोरे से 10-10 एटीएम रखे हैं, ठीक है? एटीएम दिखाओ। दिखाई तू। तोरो गिर गया का? हमार ऐसे गिर गए? अरे यार, रखे हो का तू? तू है मजाक लागत भैया, एक एटीएम यहाँ है। हाँ यार। तू है मजाक लागत, जितना तो गाड़ी बनाओ, जितना तोहार पहिना उतना तो जेबी में रख। अरे यार, चोरी चमारी करत होबो तू। चोरी चमारी। गरीब आदमी होबे। तोरे खानी ना, ना भैया, चोरी कह के तू पैसा वैसा लूटत सबके। एटीएम के दूसरे के नाम का हुए। एटीएम केकरे नाम के हुए? मेरे नाम के बा और केकरे नाम के? केहू के नाम का ना। मोबाइल है तोरे लगे? मोबाइल, मोबाइल तो ना है ना, घरे भुलाइ गए, चार्ज में लगा रहे हैं, ठीक है? भुलाइ गए। औकात से बात कियो हमसे। औकात से तू बात कियो, तोरे ऐसे काम कितना खरीद ली, तुम्हें कुछ पता ना हुए। अरे का खरीदबो, तोरे से खड़े खड़े ही खरीद ली। खड़े खड़े। तो बोलो ना ज्यादा, साइकिल लेके निकल दियो। ना जाब, का कर लेबो? ना जाबो? हाँ, ना जाबे। का कर लेबो, ना जाबे। ना जाबो? हाँ, ना जाबे। साइकिल वाइकिल तार फूंक दिए, बढ़ जाए। अरे, तो तोहरे हमारे गाड़ी में मरबो, मरबो करब, जानते हो नहीं, 70,000 की गाड़ी बा। 70,000 की तार साले 3000 की गाड़ी बा। कुछ बिगड़ा हो ना, करबो करब तू ही। कुछ कह ना पाबो। हाँ। तोरे ऐसे का कर लेबो तू? तू का कर लेबो? का करबो? तू का कर लेबो? हम तो गड़िया फूंक देबो बहिन, दिमाग खराब। चलो, फूंक के दिखाओ। हाँ। माचिस लाओ। फूंक के दिखाओ। माचिस तो ना, ना, बस तेल दे, बिगड़ी गई, दिमाग खराब कर। तेल देबो? तो तेल तो देबे करबो। औकात नहीं, तेल दे। दिमाग खराब कर दो। ए, गाड़ी हाथ ना लगाओ। हाँ, गाड़ी हाथ लगाओ। मरबो करब। का मरबो तू? अबे जा यहाँ से जा। ना जाबे। जा, दिमाग ना खराब कर, जा। हाँ, तू चला जा, ठीक बा, दिमाग ना, तू का साइकिल उठा लियो, चुपचाप चला जाओ यहाँ से। ई तो कहाँ साइकिल उठा लियो चुपचाप। और कहूँ तो तू मरबो करी। उठा साइकिल, चुप्पे निकल दियो, नहीं तो बस जुतिया दियो। बहुत देखे यार। हाँ। आओ, मिलो तार रास्ता। हाँ, बताओ।